देखिए बहिन जी, यहाँ हमारी बिटिया आए। जौन है बहिन जी, हम सच्चाई बताए देत। हमारी बिटिया समझा 12वीं पास कराए दीना, कौनी तना मेहनत मजूरी करके पढ़ाए लिखाए दीना हवै। उ का है ना बहिन जी, बचपने में यहाँ इनके बाबूजी खतम होइ गए रहे, त अपनी बिटिया का पाला पोसा, पढ़ावा लिखावा, सब हमहिन अकेले करियन है। नाहीं बहिन जी, चलो, पढ़ाई लिखाई तो जरूरी रही, चाहे जस करायो है, करायो तो पढ़ाई लिखाई बहुत जरूरी होत आजकल बच्चन के लिए। खाना वाना बनावे के सहूर सिखायो कि नहीं सिखायो कि खाली बस पढ़ाई लिखाई अपनी बिटिया का करायो? कही भी तो बोला तनी की निकी तरह पूछू, पूछे इनका ढंग से पूछू। हाँ बहिन जी, खाना वाना का अब जस तस हमार घर चला है, जस तस अपनी बिटिया का पाला पोसा है। अब एक छोट ही के भाई अब हवे, वहू का पढ़ाई लिखाई रहे ना। अब जौन जौन भाई घर में बनत रहा, वो सब बनावे चुनावे आवत है। अब 70 प्रकार का आइटम ना हमरे घरे कभी बने है, और ना इनका आवे। बाकी धीरे धीरे जौन कहियो जौन सीख जइहैं। अब का करी बहिनी, मजबूरी रही है, अकेले मेहनत मजूरी करके कौनी तना दाल भात तो रोटी सब्जी नमक तेल चटनी खिचड़ी जस चलावा जस चलावा है। अब जौन काम जरूरी रहत रहा बहिनी, पढ़ाई तो लिखाई तो रहन बहिन जी। हम समझ रहे हैं आपका परेशानी। भाई देखो, लड़की तो ठीक ठाक लाग रही है। अब थोड़ी देर में हमारे बेटा आए रहा है, एक दूसरे के ये लोग पसंद कर लिए। ठीक है भाई साहब, जब इके बाप नहीं ना, इतना गरीब है तो ई दान दहेज काव दे पइहैं? का यार, दान दहेज के बात कही रही, उका बिचारी का मजबूरी नहीं देख रही हो? अरे अपन लड़की दे रही, पढ़ाई लिखाई के दे रही, सहूर सलीका सिखाए के दे रही, और का चाहिए हमारे घर का? तो का हम अपने बेटवा का नहीं पढ़ावा लिखावा? आखिर हमहू तो पैसा लगावा है, अपने बेटवा का पढ़ावा लिखावा है। ई समझा करो, ई सब बातें करे के हियाँ मौका नहीं ना। बस बेटवा आवे और जौन है कि दिखाई दियो। अब देख लियो, पतोहिया जौन है मिली, पढ़ी लिखी है, 12वीं पास है। एक अपन बड़ी पतवाह मिली तो वह 8वीं पास रही है, आय? तब वो बियाह कई लीना है कि वह जमाने में यहाँ, लेकिन ई तो कम से कम पढ़ी लिखी है, आय? अपन ठीक रही घर में, कहूँ नौकरी सोकरी लागी जाई। आ गए बेटा, आओ देखो लड़की पसंद है कि नहीं। बहन जी, यहाँ आए हमारे बेटा। हाँ भाई साहब, अब अपने बेटवा से पूछ लियो, हमका तो लड़का ठीक ठाक लागत है, पढ़े लिखे है, नौकरी चाकरी करत है, और का चाहिए, हमारी बिटिया सुख में रही। हे बेटा, का कहत, लड़की ठीक है, 12वीं पास, पढ़ी लिखी है। पापा, हमका लड़की ठीक लाग रही। बहन जी, हमारी तरफ से रिश्ता मंजूर है, आप अपनी बेटी से पूछ लियो। स्वाति, का कहतू बिटिया, ठीक लागल लड़िका? हाँ अम्मा, हमहू के ठीक है। भाई साहब, बहन जी, रिश्ता हमारी तरफ से पक्का ही समझो, लेकिन देनी लेनी के बात अगर आपका मन में हुए तो हम दई लई ना पउबे बहन जी। रामू के पापा, हम बताए दई थे, रिश्ता हमका किंचो मंजूर नहीं ना। बहन जी, आप टेंशन ना लियो, ठीक है? शादी का, बारात का जितना खर्चा होई, हम सब संभारब, कहू से कुछ कहे के जरूरत नहीं ना। बस हम सारी व्यवस्था कर दिया, बस शादी की तैयारी करो। भाई साहब, हम कैसे बताई, आपका एहसान जिंदगी भर न भूलब। जिंदगी भर यह सोचत सोचत हम मरी गए न कि जौन है कि कैसे अपनी बिटिया के शादी करबे, कैसे पाल पोस दीना, कैसे इतना बड़ा कई दीना है, पढ़ावा लिखावा है, बियाह कैसे हम करी पउबे। आप टेंशन ना लियो, शादी की तैयारी करो। भौजी, ए भौजी! का है बच्ची? अरे बारात आई के परछन वरछन न करी अपनी देवरानी का? कहाँ गई दादी? सासू अम्मा हो, बारात आई के दुलहिन परछा चलाओ। का रे दुलहिन दुलहिन लगाया है? जइका करजुआ, जइका शौक है, परछा जाए, जे कऊ बियाह करा है। का कहतू सासू अम्मा, दुलहिन तो तुमहिन का परछे का चाहिए ना। ए काकी, तोहार पतवाह है, बड़की पतोहिया आई रहे तुम्हार तो तुमहिन परछन करे रहे, त बहिना तुमहिन करी हो। हमरे घर में दुई शादी भई है, दूना हमरे मन के नहीं भई। जइका परछन पुरछन करे के परछाई जाए। अरे का करत जाते हो? दुलहिन दुआरे खड़ी, बारात आई गए, आए कार में यहाँ उतारा दुलहिन का, यहाँ परछावा अपनी पतवाह का बूढ़ा। ए बुढ़ाऊ, अपने मन के शादी करे ना तो तुमहिन दुलहिन परछा जाए, ठीक है? हमका दुलहिन परछे कउनो जरूरत ही नहीं ना। ई का आया कही रही, आखिर कमी का उ दुलहिन में? अरे अंते करी, हमार बेटवा नौकरी चाकरी करत, कहूँ अच्छा खासा दान दहेज मिलते, हैं? सब पूरे जाए के बारात के तैयारी करे, हम मनइन का खाना का इंतजाम करे, पूरा पैसा तो तुमहिन लगाए बिया हम, उनका का लाग? तोहिका कहू का मजबूरी नहीं दिखाई पड़त है, आय? उ लड़की के बाप नहीं, बिचारी कौनी तना वो मेहनत मजूरी करके पढ़ाई सी लिखाई सी, आय? अब जौन है कि बियाह कई रही तो बिचारी का हेल्प ना करे के चाही। आखिर पतवाह लाए रहन, अपने घर का खातिन लाए रहन, आय? उका बिटिया लाए रहन, बिटिया दिही सी, और का चाही तुमका बूढ़ा? सुधर जा बूढ़ा, सुधर जाओ। आ चलो दुलहिन परछन करा चले। ना जाब, देखी तो का कहूँ हमका जबरदस्ती ठर्रा के लई जात है। हे भगवान, ई हमारी सास नंबर एक कई जिद्दीनी है। हमहू तो कुछ बोली नहीं सकी थे, नहीं अबहिन हमरे न ऊपर राशन पानी लइके चढ़ी जाई। ये अपने आगे कहू का बात नहीं माने वाली। अरे बूढ़ा सुधर जा, नहीं नरक में जगह ना मिली तुमका, हम बताए दई थे। तोई का लागत, तोई परछन ना करिहे तो परछन ना होई जाई? आज हम अपनी पतवाह का परछन करब, आ दुनिया देखी तोहू देखी है। अरे मोरी मैया, ई ससुर जी हमें कहाँ चले गए? ई बुढ़ा का करे वाला है भगवान? मनइन से हँसी हँसारा कराई। आज हम जाइत अपनी पतवाह का परछन करे, जतना हक सास का है, वतने हक ससुर का है। तुम का सोचे बूढ़ा, तुम परछन न करियो तो हमरी पतवाह का परछन न होइ जाई? अरे वाह, ससुर हुए तो ई तने का हुए। ओए ज्यादा बोलू ना फुलमतिया, नहीं तो इका हम बतउबई बहिनी, नहीं चुप्पे चली जाई सही से। हे भगवान, भाग ले हमहू काका के साथे परछन देखी चले। सासू माँ, परछन करावे न जइहो तो हमहिन चली जाई, कराए आई जे हमार देवरानी आई है। जइका जाए क होई जाए, बूढ़ा तो न जइहैं। चलो हम जाई, आज बढ़िया नजारा देखे के मिली। हमारी ससुर परछन करिहैं, वाह कितनी गर्व के बात, ई तनके ससुर मिल जाए तो समझो हमारे घर स्वर्ग बन जाए। सास चंडालिन मिली, ससुर कितने देवता समान। अरे पापा, मम्मी नहीं आई जौन है दुल्हन का स्वागत करे। का फर्क पड़ेगा, जैसे मम्मी जैसे पापा। आज नई रीति अपनाई जाई, आज ससुर जी परछन करिहैं पतोह के। अरे वाह ससुर जी, आज हमारी देवरानी का परछन ससुर जी करिहैं, कितनी खुशनसीब हमारी देवरानी है। चलो गावत जाओ तुम पंचे। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परिछन कौनी करे ससुर जी मेरे, परिछन कौनी करे ससुर जी मेरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। चलो, लइके जौन है कि छोटकई पतवाह का भीतरे आओ, बड़ी पतवाह। ठीक है ससुर जी, आप चलो, हम लइके आइत है। हे देवरानी जी, हम तुम्हारी जेठानी आहिन, चलो भीतरे। ये हमारी भाभी आई, भाभी के साथ अंदर आओ। जी ठीक है। यह रीति तो हम पहली बार देखा है, वैसे एकदम जीव खुश होइगा, लेकिन सासू मम्मी जी अगर परछन करे होती तो और अच्छा लगता है। हमका पता है कि सासू मम्मी जी नाराज हैं, हमरे घर से दान दहेज कुछ नहीं मिल पावा। अब गरीब घर की आहिन रहन, का बताई हम। हे देवरानी, इतनी शुभ घड़ी पर, शुभ मौके पर ई बीत की बातें न करो। अब चलो भीतरे, सासू अम्मा थोड़े दिन बाद ये बात पिघल ही जइहैं। यही हाल हमरे बियाहे में रहा है। एक बात पूछी जेठानी दीदी, आप प्रेग्नेंट हो? हाँ, हम प्रेग्नेंट तो हइये है ना, बाई गई आराम रही, हमारा वो आठवां महीना चली रहा है। चलो अब छोटकी भौजी आए गई, भौजी के थोड़ा आराम मिल जाई, काम धंधा में बड़ी दुख तकलीफ दिक्कत ही पड़त है। काहे ना आराम मिल जाए दीदी, तुम टेंशन ना लिहो। चलो भीतरे देवरानी जी। कुछ दिन बाद। दीदी हो, खटिया बैठ जाओ आप, हम बनाए ले आवे खाना, रेस्ट करो आप। अरे नाही छोटका, बनवाए लई, का है ना बहिन, तुम नए नए आई हो, अब बताए दई का जरूरी, का नहीं जरूरी, का का सबको खात है, का का पसंद करत है। ए बड़का, ऐसी सुना तो। हाँ सासू अम्मा, बोलो। तोर तो नवा महीना लाग गवा ना? हाँ सासू अम्मा। अब एक काम कर, अपने नैहरे चली जा, ठीक है? इतना खर्चा खराबा हियाँ कहू थाम ना पाई, ठीक है? अपन सौरे और निपटी जाए, लड़िका होई जाए तो फिर आई से हियाँ लइके। लेकिन सासू अम्मा, हमें नैहरे वाले कैसे खर्चा उर्चा थाम पइहैं? अब भैया का इतना भारी कामो धंधा नहीं ना, उन्हन के चार ठे लड़िका हैं। सौर और हुआँ निपटवावे जाबे, खर्चा खराबा लागत हुआँ कुछ के नहीं लागत है। आखिर तोर नैहर हुआ है, तोर भैया है, भौजी है, निपाटे के उनका फरज है, चाहे जस निपाटे, चाहे कर्जा पानी लइके निपाटे। बुढ़ौना भाई चला गवा हमार, आ चुप्पे बैग वैग उठा, अपने भैया का बोला लइके चली जा, ठीक है? अपन सौर और हुआँ निपटी जाए तो आई सो। फोन कर, हमरे सामने फोन लगा। ए सासू अम्मा, भैया कामे पर गए हुई हैं, फोन तो हम ना लगउबे, हर्जा होई जाई। यही बात है कि सौरे अपने नैहरे में निपाटी जाए तो हम चली जाबे, टेंशन ना लिया, हम टेम्पो वेम्पो से चली जाबे। हे भगवान, ससुर जी होते तो रुकबो करते 2-3 दिन की खातिर, वो चले गए हैं बाहर से काम। अब हमरे जौन है कि हस्बैंड चले गए काम पर, अब का बताई हम, केहू रुकई वाला नहीं ना। सासू अम्मा हिये रहे दे तू दीदी कहिया, खाना बनावे खवावे के जिम्मेदारी हमार, सब काम धंधा करे के जिम्मेदारी हमारी है। ए छोटका, तुम तो चुप्पे रहे, बताए दी ना, तुमका ज्यादा बोले की घर में कौनो जरूरत नहीं न, जितना हम कही उतना करो। बियाह शादी तो हमरे बुढ़ौना के जौन है मन मर्जी से होइगा, लेकिन अब घर कैसे चलावे को हमार जिम्मेदारी आए। हे भगवान, अब दीदी के नैहरे में तने मजबूरी है। अब बतावा भला, इनका पठाई रही है बिटकई में, हियाँ राखे के चाही कि हुआँ राखे के चाही? आखिर का लड़िका हुआ के जिम्मेदारी हियाँ नहीं बनत है, नैहरे वालन के काहे जिम्मेदारी बनत है? अब जात कि नहीं जात पतोहिया? ठीक है सासू अम्मा, जाइत है। हे छोटका, जस जस बतान खाना पीना वैसे बनावा करे। घर भरन के काव पसंद काव नहीं पसंद हम सब बताए दीना है। अब डिलीवरी हमारी निपटी जाई तब अउबे। ठीक है दीदी, जाइत है सासू अम्मा। काव करी, हमें ससुर जी होती तो भला मिनहा कई देती। तो इका जस जस हम बताई, बिना पूछे हमसे खाना दाना ना बनाए के धर दीस, वैसे वैसे करिस, ठीक है? ठीक है सासू अम्मा, ठीक है। सासू सासू अम्मा, हम जाई थी। ठीक है, जा, टेम्पो वेम्पो पकड़ ली, चली जा आराम से। ए दीदी, हाल खबर जस हुए दियत रहे। ठीक है छोटका, तुम टेंशन ना लियो। हमार तो मन रहा रुकती, लेकिन सासू अम्मा नहीं चाहती हैं, नहीं तो हम सेवा करी, पूरी डिलीवरी निपाटी। त का करी है छोटका, अपन सबके नहीं चलती घर मा। चली थे सासू अम्मा, ससुर जी होती तो भला कुछ करबो करती। बताओ, ई बीत के हालत में दीदी अकेले जाए रही, हमका नीक नहीं लागत है। सासू अम्मा, रोक लियो ना। तो हमसे जबान लड़ावे चली है, कैसे हिम्मत पड़ गई तोरी बीत बोले का? रहा दी छोटका, कुछ ना बोला, हम जाई थे। ध्यान रखियो घर का, ठीक है? अब तो का खड़ी मुँह ताकत, खाना बना। ठीक है सासू अम्मा। अपने दूनन पतोहियन खातिन साड़ी ले आवा है, हमार दूनों पतोहिया देख के खुश होइ जइहैं। आज तीन रोज बाद ही लौटा है घरन में, देखी का हाल चाल है। ये हमारी बुढ़िया चैन से तो न जिए दिहिस होई हमारी पतोहियन का। इतनी अच्छी हमारी दूनों पतोहिया सीधी सादी स्वभाव वाली है, लेकिन यह बुढ़िया हमारी चंट है। अब बड़की पतोहिया कहिया पठाई दीना नैहरे, अपन जाए रहे, अपन डिलीवरी एलवरी निपटी जाई तो बढ़िया आई, हुआं से खर्चा खराबा करवाए के। हियाँ रहते तो अपन कहूँ 10-20 हजार लागिन जाते डिलीवरी में खर्चा। अब आई तो ऐसे थ्वारे चली आई, आखिर लड़िका हुए चाहे बिटिया हुए चाहे बेटवा हुए, नानी द्याबे करी गरु गरु बनवाए के, अब का ऐसे पठाई दई? सोने का कुछ न कुछ तो बनवाइन दे लड़िका का। का बात है, बुढ़िया हमारी बड़ी खुश नजर आए रही। का बात है बूढ़ा, लागत है पतवाहें ज्यादा सेवा कर दिहिनी। आए गया, बड़ी जल्दी लौटी आया। कहाँ गई हमारी दूना पतोहिया? बुलाए दियो, सबका खातिन साड़ी लेके आए, एक तुम्हारी खातिन साड़ी लेके आए। दूना पतोहिया तो हइये ही नहीं ना, एक छोटकी एक हम है ना। ला हमका दे दिया दुइ ठैया साड़ी, हम धर लई, एक छोटकी का दे दिया अब। काहे, बड़की कहाँ का गए? बड़की गई है अपने नैहरे, कहत रही कि पहिल पहिल डिलीवरी होई तो हम अपने नैहरे में ही रहबे, हुआं सेवा पानी कराउब। चलो, ई तो अच्छी बात है, अगर वही के इच्छा है कि जौन है कि नैहरे में यहाँ रहे का, सेवा पानी करावे, तो रहे जाए, हमका कौनो दिक्कत थ्वारे, हमका पंचन का। वैसे ना हो जाते तो हमार छोटकी पतोहिया आए गए रहे खाना पीना बनावे खातिन, डिलीवरी निपटवावे खातिन, कौनो दिक्कत थ्वारे रही है, लेकिन अगर वही के मन है तो कौनो बात नहीं ना। अब वही के मन रहा, कहत रही एक महीना बची है सासू अम्मा, तो हमका जाए दियो, अपन होई हवाई जाई तो अउबे लड़िका लइके। चलो ठीक है, अब ये साड़ी धरे रहा, जब आई तो फिर दिहो। हाँ, हाँ, काहे नहीं। छोटकी पतोहिया, ओ छोटकी बहू। बाबूजी प्रणाम, आप आए गए? हाँ पतोहिया, हम आए गए। इमा देखो झोरा में एक तुम्हारी जिठानी खातिन साड़ी लेके आवा, एक तुम्हारी खातिन, और एक तुम्हारी सास खातिन। हम जो निकाल के दे दिया बे, ले लिया है, कौनो टेंशन नहीं, ले आए घर का आई गए साड़ी धोती। बाबूजी, हम जौन है कि पानी लेके आए थे। नाहीं बहू, परेशान ना हुआ, पानी पत्ता हम सब पी के आन बा रस्ता में ही है, परेशान ना हुआ, खाए पिए टन टन है। अब देखो बड़की चली गई है नैहरे, नहीं हियाँ रहते तो अच्छी खासी हियाँ तो खुदे खाना वाना बना के सेवा पानी कर दिया, डिलीवरी निपटवाई दिया ते। ये बुढ़ौना का रहाई से नहीं हुआ था। बाबूजी, दीदी का रुका का मन रहा, लेकिन सासू अम्मा जबरदस्ती पठाई देहिनी। ई का हम सुनित रहे बुढ़िया, तो कहत रही कि वैका रुका के मन नैहरे में रहा है। अरे भगवान, ई हम का करा? हमका तो पता ही नहीं रही कि सासू अम्मा छिपाइनी है, नहीं हम बतउबे न करी त। तो ये बहुत हरामखोर, नंबर 1 का हरामखोर है, बतावा भला, हैं? अरे खर्चा खराबा हम पंचे लगाई, जौन 10, 20, 30 हजार लगता है डिलीवरी निपटवावा जाते, हैं? उका जबरियन हुआं भेजे कौन जरूरत रही? तो हमसे का कहा था कि वही का नैहरे में रुके का मन रहा। सासू अम्मा, हमका माफ कर दियो, हमका नहीं पता रहा कि आप ससुर जी से झूठ बोले। तोरे रत्ती सी बात पेट में पचत नहीं ना है। वही का का चिल्लात है? सासू अम्मा, हम हाथ जोड़ी, हमका माफ कर दिया, हमका नहीं पता रही कि जौन है ससुर जी से छिपाए हो आप। ई बहुत हरामखोर हमारी बुढ़िया, बहुत हरामखोर नंबर 1 का। ले, ले जा बहू, या झोरा ले जा, अपने लगे साड़ी धोती रखे रहो। अब डिलीवरी उलीवरी होइ जाई बड़का के, तो वही है तो उन्हन का दे दियो, दुई धोती तुम रख लियो चुपचाप। जब यह बुढ़िया मांगे तब दियो, नहीं तो धर लियो, ले जाओ, धरिया जाए। कुछ दिन बाद। अले ले ले, हमार गुड़िया रानी हुई, हमरे घर में लक्ष्मी आई है। बहन जी, लियो यह अटैची लियो। अटैची में का है समधी जी? ई घर में सामान है, कुछ साड़ी, कपड़ा, लत्ता और गहना जेवर है कुछ बच्ची के लिए, तो हम लइके आए हैं। लेकिन ई काहे लिए बाबूजी? हमार बड़ी बहू हमरे घरे आई तो आखिर कुछ लइके तो आवे के चाहिए ना। हमार जौन है दुलहिन समधिन पहिले देखी, तो यही खातिर हम कहा कि ला हम दे आई जाए, काहे आप लोग परेशान हो, इतना खर्चा खराबा लगाए, डिलीवरी हमरे बहू रानी के करवाए, अब और नहीं। अब हिमा जितना सामान है कुल बहू रानी हमार लइके आई हैं और कह दिया है कि जौन है कि हमरे नैहरे वाले दिहिनी। यह तो हमार बुढ़िया चाहत है। समधिन, आप समझ रही हो ना हम का कही रहे हैं? समझ रहे हैं समधी जी, जही के इतने अच्छे समधी जी मिले, उका कौन परेशानी, कौन तकलीफ? आप बहुत महान हो, महान। कौन इतना डिलीवरी निपटवाए दीना है, मगर यह सोचते रहन कि अगर बिटिया का हम लइके भेजबे नातिन के साथे तो कुछ तो चाही, न तो कंगन लइ पावा सोने का, न तो कुछ बनवाए पावा, न तो कपड़ा लत्ता लइ पावा। कौनी तना कर्जा पानी लइके डिलीवरी निपटवाए दीन, अब समधिन जबरियन हमरे घरे भेज दीन तो। आप तो बाकी समधी जी हमरे घर के स्थिति परिस्थिति सब जनते हो। सासू मम्मी जी, रोआवे क कौनो जरूरत नहीं ने, यही लिए तो हम अउ पापा आएन हैं सामान लइके, लेकिन यह बात हमरी मम्मी का पता न चले के चाही, ठीक है? इतने अच्छे ससुर जी हैं, इतने अच्छे हैं कि हम का बताई। ससुर के नाम पर समझो भगवान है, देवता है। ए अम्मा, पता है, जब हमार छोटकी देवरानी आई रहे तो हमार ससुर जी परछन करिन है, सासू अम्मा नहीं करिन है। मारे जौन है कि जलन के चिढ़न के जौन दहेज लइके नहीं आई। सही कहे बिटिया, ससुर के रूप मा देवता है, देवता। अगर बाबूजी आप न लउतू सामान तो वैसे हम लोग तो दइ न पाइत। फिर नंदरानी कहिया चार ठे बातें तो सुने के परबई करती। भाभी जी, यही लिए तो तनी सर सामान लाएन कि इनका जाए के हमरे घर मा कुछ सुने के ना पड़े। अपनी मम्मी तो हम सुधार नहीं सकी थे, तो सोचा कि सुधारे वाला अब काम तो कर नहीं सकी जिंदगी में, तो यह रास्ता अपनाए लीन जाए। आखिर यह सामान हमरे घर का तो आई। अच्छा समधिन जी, अब रोआव ना, हमरी बहू रानी के, हमरी जौन है लक्ष्मी जौन घर मा आई, हमार नातिन आई, विदाई करवावे के तैयारी करो। ठीक है समधी जी, आपका यह रूप देख के हम धन्य होइ गए ना। बहुत कमै सास ससुर ही बीत मिलत है। ई का जानी हमार बड़कवा बेटवा, हमार बुढ़ौना का जानी सबेरन से कहाँ गायब है। अरे जाते तई अपन जौन है कि आनि लौटै जाए। आ छोटकी पतोहिया के चाला फेरा नहीं भवा, अब कहि दई करवाए लिए चाला फेरा, इनहू न कहीं। छोटकी पतोहिया। जी सासू मम्मी, आप बुलाए हैं? अपने घर वालन का फोन करो, नैहरे वालन का। आखिर दोबारा विदाई विदाई करवइहैं तुम्हारी अम्मा, अम्मा कि ना करवइहैं, हैं? कि एक बार पठाई दीन बस होइगा। अब कहि दिया तिनिक सर सामान, साड़ी, कपड़ा लत्ता तिनिक लइके धर राखें। ऐसा है ना छूछे छन्नाने विदाई करवाए दिया है। पहिले आवे आनि के लइ जाए, फिर ऐसी हम पंचे जाबे आने, हमार बेटवा जाई बड़का, तो कहि दियो कि साड़ी कपड़ा लत्ता घर भरेन कहिया कपड़ा लत्ता चाहिए, सबके हाथ मा बरतौनी चाहिए। ठीक है सासू मम्मी, हम बात कर लेबे अपनी अम्मा से। कहाँ रहे सबेरन से आए? अरे यार, कहाँ रहेन का? हम कहा ला चले जाई खेते वेते, पानी वानी लगाए आई। अरे जेठ जी आए गे। और तोय कहाँ रहे बेटौना? तो ऐसा कहा रहे कि जा बड़की पतोहिया का आनि ला जाए आए, बिटिया भई है, अब लइके चले आओ, समधिन से बातचीत कर लिए, जौन अपन दिए लिए खोई लग के दे दिए बिटिया के हाथे में, नातिन के हाथे में अपने धर दिए। आखिर नानी बनी है, सोने वोने के सामान तो लइके दिए इनका चाहिए, कपड़ा लत्ता घर भर इनका लइके दिए का चाहिए। हमारी मम्मी के लालच की भावना इतनी ज्यादा है कि लालच की भावना कब्बो इके जाई ना। सुने कि नहीं रे बेटवा? अरे अउबे करी मम्मी, उनके भाई भाई छोड़े अउबे करिहैं, का करे का हम जाई? जौनी तना तुम पठाए रहे, वो इतना वो अपने आप चली गए रहे, तो अपने आप चली आई, का करे का? जेठ जी ले अब तो जौन है दीदी कहिया तो सही रहत है, अब एक महीना होइ गई डिलीवरी का। अउबे करिहैं छोटका, का करे का? अरे दीदी तो अकेले आई गई, देख लिया हम पंचे यादिन करित रहन दीदी का। अरे वाह, ए बड़की पतोहिया, का लइके आई सूटकेस मा? सासू मम्मी, सब लइके आवा है। बिटिया खातिन जौन है कि अम्मा दिहिन है सोने का चेन बनवाए के। हे पापा, धन्यवाद, सोने के चैन बनवाए दिहे रहे अपनी नातिन खातिन, नहीं तो आज मम्मी सुनाए डरती हमरी दुलहिन का। अरे चुपाए रहा यार, अपनी परिवार की खुशी में हमरी खुशी है। और का का लइके आयो? आपके लिए साड़ी, देवरानी के लिए साड़ी, हमरे लिए साड़ी, सबकी खातिन पैंट बुशर्ट, सब जौन है ससुर जी के लिए, छोटकऊ के लिए, हमरे इनके लिए, जौन है बिटिया खातिन फिराक, 5100 रुपया, यह सब पठाइनी। अरे वाह, समधिन त कमाल कइ दिहिनी। ए छोटकी। हाँ सासू अम्मा। देख लिहे, एतना एतना कुलियावा इके नैहरे सब बिटिया भई है। आओ, अबे चाला फेरा जब तोरी करवावे जाई त अपनी अम्मा से कह दीसु, एतना एतना कुल हमरे हियाँ चलत है, ठीक है? देख, बियाह त जैसे तैसे होई गवा है, मानी गए न, लेकिन अब चाला फेरा में यहाँ कमी न रखिहैं, तोरी महतारी से कह दीस, चाहे जहाँ कर्जा पानी काढ़ के करिहैं। ठीक है सासू मम्मी, हम कहि देबे। चल पतोहिया, बिटिया कहिया भीतरे लइ चल। हाँ सासू मम्मी, चलो। एक बार अपनी नातिन के लई तो लियो। चला, हमरे घर मा लक्ष्मी आई है, लक्ष्मी लइके आई है। चल पतोहिया, चल भीतरे का। हे छोटका, आ भीतरे, आ साड़ी देखाई तुमका। कुछ दिन बाद। बिटिया रे, जाई एक बोरिया मइहाँ 5 किलो पिसान बांध दई, 5 किलो चाउर बांध दई। और का है ये बच्ची हमरे लगे दिए खातिन। ई तब कहा तुम्हरे ससुर जी पूरा बियाहे मइहाँ, पूरा बारात का खाना, पूरा खर्चा सब थाम लिहिन। पूरा गाँव बच्ची समझो वाह वाह करत रहा। कहत रहा कि बीत के ससुराल कबो जिंदगी में ना मिली, इतने अच्छे सब हैं। बिटिया, कतनी देर में कहिन है आवे कहिया समधी जी? ए अम्मा, आधा घंटा में कहिन है। तुम्हरे समधी जी या तुम्हरे दामाद दुई जने आए रहे आने। अच्छा ठीक है बच्ची, हम जल्दी जल्दी बांध दई। हैं, रोयो ना बच्ची, इतना बढ़िया ससुराल मिला तुम्हारा, हैं? जाई बच्ची, हम बांध दई, तैयारी करी। तुम तो तैयारे हो, का करे इनका है तुमका? बस यहाँ वही झटपट नाश्ता पानी, अपन दई दई खाना के व्यवस्था करेन, गरम गरम पूड़ी अपन सेंकि दई। आइथ बिटिया फिर हम। हे भगवान, अब अपनी अम्मा से हम का कही? हमार सासू अम्मा कितना सारा सामान मांगिन है, कही बिति कही, इनके लगे बिचरिया के लगे धान गेहूं चाउर पिसान छोड़ी कुछ हइये नहीं ना। अब हम काव कही काव ना कही, हमरे कुछ समझ में नहीं आवत। हमार जेठानी इतना कुछ लइके आई है, अब हमका जाबे तो सुनउबो करिहैं हमारी सास। काव करी हम, कहित है तो अम्मा का तकलीफ होई, अगर हम कहि दियाबे, बताई दियाबे तो हमारी अम्मा चाहे कर्जा पानी काढ़ के करे व्यवस्था करी जरूर, और न कहबे तो हम सुनाई जाबे। तैयार होइ गयो? अरे, आप लोग आइ गए। लियो ये बैग पकड़ो, अपनी मम्मी से कहि दियो, ज्यादा परेशान हुए के जरूरत नहीं ना। हमार मम्मी जौन जौन फरमाइश करिन, हमार पापा हम मिलके खरीद लीना। सच मा? हाँ हाँ, सच मा। छोटकी बहू रानी, टेंशन लिए कौनो जरूरत नहीं, मम्मी का बुलाओ, जल्दी से विदा विदाई करवाओ। जौन जौन सामान तुम्हारी सास रानी फरमाइश करिन ना, सब हम लोग ले आएन। सास का तो हम सुधार नहीं सकित है, लेकिन जौन तुमका पंचन कहिया अपन जौन है डांट से तो बचाइन सकित है। सच में ऐसे ससुर जी पाए के हम धन्य होई गएन, ऐसे पति देव पाए के हम धन्य होई गएन। अरे समधी जी, आप आए गए? हाँ समधिनी, अब हमरी बहू रानी कहिया विदाई करवाओ जल्दी से। ऐसे कैसे समधी जी, अब पूड़ी उड़ी बनावे, गरम गरम छान दई तो फिर खाओ, तो फिर जाओ नाश्ता पानी करवाई दई। अम्मा री, अरे बिटिया, इमा बैग मा का आया बिटिया? अम्मा, बस कुछ नहीं, ससुर जी थोड़ा जौन है कि सामान आए लइके आए, का लइके जाए के है हमका अपने ससुराल। का समधी जी, आप जौन है कि सामान अमान हमका दिए के चाहिए, आप काहे लइके आए हो? लेकिन समधी जी का बताई, अब मजबूरी तो हमार समझते ही स्थिति परिस्थिति। खाली चाउर 5 किलो बांधा रहा है और पिसान 5 किलो बांधा रहा है, और कुछ तो लई नहीं पाएन समधी जी। यही लिए तो समधिन जी आपके परेशानी ना बढ़ावे खातिर सामान खरीद लान कि आप टेंशन ना रहो, बिटिया की तरफ से निश्चिंत रहो। और का है ना, शादी वादी तो जबरदस्ती होई गए हैं, हम अपनी मनमर्जी से कई लीना है। हमार जौन है कि औरत का स्वभाव थोड़ा लालची टाइप में है, तो उका तो हम बदल नहीं सकित है। अबहिन बहू रानी जइहें तो इनका चेक करिहें का का लइके आए, का का नहीं, यही खातिर हम लोग खरीद लाएन। आप टेंशन ना लियो, अब बहू रानी थोड़े बिटिया लइके गएन बेही के। सच में समधी जी, आप जैसे समधी जी पाए के हम धन्य होई गएन है। आप पूरी बारात का खर्चा संभारे, पूरी बारात संभारे, अबहिन तक का आप संभारिन रहे हो, समझो, ई बीत का दामाद पाए के, ई बीत के समधी जी पाए के हम धन्य होई गएन। समधिन भले कही बीत के हैं, लेकिन आप लोग अगर अच्छे हो तो हमारी बिटिया निपट जाई घर मा। जी बिल्कुल निपट जाई सासू मम्मी जी, आप काहे टेंशन ले रही हो? देखो अपनी मम्मी का नहीं बदल सकेन, बहुत कोशिश करेन, लाख समझाएन, नहीं बदल पाएन, लेकिन कम से कम जौन हमार पंचन के फर्ज आए, जौन बचा सकित है बहुअन कहिया डांट से, उ तो करिन सकित है चोरी छुप के। देख लियो अम्मा, तुम्हार दामाद, तुम्हार समधी जी कितने अच्छे मिले, तुमका टेंशन लिए कौनो जरूरत नहीं। देखे न बिटिया, सास अच्छी नहीं भैया बहिनी होरे, लेकिन ससुर जी अच्छे हैं। तो कहत नहीं सास ससुर, इका दामाद मइहाँ केहू अच्छा मिल जाए तो समझो रिश्ता बड़े आसानी से निबहि जात है। अगर तीनों के तीनों जने वही तर के होती तो हमार बिटिया ना निपटि पउतै। ससुर जी बहुत अच्छे मिले, इही बीत के ससुर जी सबका मिले। अगर सासू जी भी यही बीत की होई जाती तो और घर स्वर्ग बन जात है। ए बहिनी होरी, बाबू लोग, आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतावत जाए। यही तना परिवार मा कऊ न कऊ तो अच्छा रहे के चाहिए, सबे अच्छे रहे तो और अच्छी बात है, लेकिन सब नहीं तो कऊ न कऊ तो अच्छा तो हइये है, यही लिए घर परिवार अच्छे से चल पावत है। तो आप लोगन का वीडियो कैसी लगी भैया बाबू बहिनी होरे जरूर कमेंट करके बतावत जाए। हमारे चैनल का नाम है दिव्या आरबीएल, तो दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करें आप लोग, हैं प्यारी प्यारी इतना वीडियो देखे के लिए, और कमेंट कर दीन करें। इतना मोटिवेशन वीडियो बनाई जात है, आप लोगन का कुछ सीख मिल चुके, कुछ मोटिवेशन मिल चुके। तो यही के साथ बहिनी भैया बाबू लोग दिया जाए इजाजत। यही तना घर परिवार मिल जाए तो बहुत अच्छी बात हुआ, बिटिया के लिए घर स्वर्ग बन जाए ससुराल। तो बहुत अच्छा वीडियो रहा है, आप लोगन का कैसा लगा जरूर कमेंट करके बताया। तब तक के लिए बहिनी भैया होरे दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। बस बेटा बस, कृष्णा बेटा, पिंकी बिटिया, अब बिहान खेलब। तहार दादी ना आज थक गई, थक। हाँ, अब नाई खेले भरे के हिम्मत है। दादी एक बार और खेला ना, मजा आवत है। हाँ दादी, एक बार लास्ट, लास्ट एक बार और खेला दादी, खूब मजा आवत है तोरे साथे खेले में। अच्छा ठीक है, लास्ट बार है, एकरे बाद हम नाई खेलब, काहे कि तोहार दादी बहुत थक गई आज बाबू। ई दोनों लड़के हमारी हरदम अपने दादी का परेशान करे रहथिन, आराम करही नाई देतिन कि आराम करे दिए। और नहु है हमेशा लड़कन वाली करत ही, ई नाई कि मार के भगियत दिए लड़कन के। ठीक है दादी, अब की ई वाला खेल खेला जाए, चिड़िया उड़ वाला। कौनो खेल नहीं अब खेले का, खेल खतम करो। अब चल के सबे खाना खाओ, खाना। दादी के थोड़ा आराम करे दियो, कब से तुम लोग दादी के परेशान किए हो। अरे पतोहिया बच्चा, कौन परेशानी बात है? मम्मी, का बनाए हो उताने में? पिंकी बिटिया, आज तोहर मम्मी पूड़ी सब्जी खीर बनाए हैं। अरे वाह मलकिन, आज पूड़ी सब्जी खीर बनाए हयू। हाँ कृष्णा का पापा, आज पूड़ी सब्जी खीर बनाए हैं। और ऑफिस से आज काहे लेट होई गा आवे में? अरे मलकिन, आज थोड़ा एक्स्ट्रा काम रहा, ई नाते लेट होई गए। माँ, पापा आई गइन, हमार पापा आई गइन। हाँ, हमार राजकुमारी बिटिया, तोहार पापा आई गइन। पापा, पापा, चॉकलेट लाए हमरे खातिर? हाँ कृष्णा बेटा, तोहरे खातिर भी और अपने पिंकी बिटिया खातिर भी चॉकलेट लेके आए हैं। अच्छा, अब तोहरे सबके अपने पापा से लाड़ प्यार होई गए होई, तो पापा के छोड़ा, हाथ पैर धो दो, खाना लगाई थे, चलो सबे बैठा खाना खाओ। पापा, पापा, हम पूड़ी सब्जी खीर नहीं खाबे। पूड़ी सब्जी खीर नहीं खाबू, तब का खाबू बिटिया? हमें आज बाहर का खाना खाए का पापा, चलो ना बाहर खाना खाए। हाँ पापा, चलो ना, बहुत दिन हो गए हमन के होटल में खाना खाए, तो ला चलो ना पापा हमन के। हाँ पापा, चलो ना, होटल में हम लोग पनीर चिल्ली खावा जाई, शेजवान राइस खावा जाई। अरे हमार लाडली बिटिया के शेजवान राइस और पनीर चिल्ली खाए के मन है। हाँ पापा। ठीक, हमरे लाडो के जब पनीर चिल्ली और शेजवान राइस खाए के, तो हम लेके चली थे तोह लोग के होटल में। अरे कृष्णा पापा, कौनो दूसरे दिन लेके जाए होटल में। अब घर के खाना जौन बना है वो का होई? दोनों लड़कन के ना एकदम सिर पे चढ़ाई लिए है, और जैसे मुंह से कुछ निकला नहीं कि तुरंत चलो चलो हाथ दिलाई दी था। अरे मालकिन, ई दोनों लड़कन के हम शौक और मांग ना पूरा कर पाई, तो हमरे कमाने का फायदा बाटा है, हैं? हमार दोनों लड़के नहीं, हमार जान हुए जान, तो जौन मंगिहे तौन उनका दिया बा, ठीक है? और रही तोहार खाना जौन बनाए हू, ओका सुबेरे हमें टिफिन में पैक कर दी, हम ले जाब, खाई लेबा। अच्छा, रात के खाना सुबेरे तुम्हें पैक कर दे, पसौधा खाई लेबो, लेकिन लेके जाबो होटल में लड़कन का है। अरे दुल्हनिया, जब लड़कन का मन बा तो जाए दिया, जाए तो लड़के हुआँ खाए पी लिए, अपन खुश हो जाई हैं बाहरे खाना। तो हूँ सासू अम्मा अपने बेटवा नाती पोता के तरफ से बोलत है, अब घर के खनवा का होई तब? घर के खनवा हम गरमाई दू सुबेरे, हम खाई लेबै। हाँ, अब लड़के हमार बोलत हैं खाए के कुछ और तो खाए पिए दिया। मलकिन, जा तैयार हो जाओ और लड़कन के भी तैयार कर दो और चलो सबे होटल में आज खाना खिया लाई। बहुत दिन हो गए सबके साथ में होटल में खाना नहीं खावा के, तो खावा पियावा जाई। ठीक है, अब आपका और लड़कन के आगे हमार थोड़ी ना चली। ठीक है। तो कृष्णा बेटा, पिंकी बिटिया, चलो तो लोग के तैयार कर दी। हाँ मम्मी, नुआ नुआ फ्रॉक पहना दियो हमें, नुआ नुआ। हाँ चलो। हे भगवान, ऐसे हमरे बेटवा पतोह नाती पोता के हमेशा खुश रखे, कबो इनके सबके जीवन में कोनो दुख तकलीफ ना आवे। हाँ भगवान, इनके सबके अपन आशीर्वाद बनाए रहो। बेटवा पतोह के जोड़ी ऐसे हमेशा बनाए रहो, हमार नाती पोता हमेशा खुश रहे। हाँ, ऐसे आशीर्वाद दियो भगवान हमरे परिवार का है। तो नजर ना लागे हमरे बेटवा पतोह के, कितने अच्छे से, कितने समझदारी से रहा ले दोनों। हाँ, ऐसे हमार नाती पोता भी है, नहीं से खुशहाल हमार परिवार हमेशा बना रहे भगवान, बस यह आपसे विनती है। सासू अम्मा, तहरा बरवा झाड़ के सड़िया बदल दी। हाँ दुल्हन, आवत हई। चलो बहिनी, तो आज जाई अपने नाती पोता और अपने बेटवा पतोह के साथे होटल में खाना खाए। और लड़के जहाँ खुश रहे, वहीं में बूढ़ पुरनिया खुश होए के चाही। हाँ। दूसरे दिन। ए हो, टिफिनिया ले लियो। लाओ मलकिन, रात का पूड़ी सब्जी खीर है ना, गरम करके दियो कि वैसे डाल दियो? कैसन बात करत हो जी? मने हम आपका बसियौधा खाना टिफिन में पैक करके देबे? टिफिन में ताजा खाना बनाई के दिए है। अरे मलकिन, काहे इतना परेशान भई सुबेरे सुबेरे उठ के? और का हम खा लेते बसियौधा खाना तो कुछ हो जात का हमें? एमा परेशानी वाली कौनो बात है? हमें आपके लिए ना खाना बनावे, आपके सेवा पानी करे, आपके हर एक काम करे में बहुत खुशी मिलत है, तो ई खुशी हमसे ना छीनो, हमें करे दिया करो। सही में मलकिन, बहुत नसीबदार हैं जौन भगवान हमें तोहरे जैसे पत्नी दिए, जौन हमारे इतना और हमारे बच्चन के और हमारे महतारी के इतने अच्छे से ख्याल रखेली। हाँ, तो हमहू पिछले जन्म में कोनो पुण्य किहे रहे, जौन इतना अच्छा ससुराल, इतना अच्छा पति, इतना अच्छी सास हमें मिली हिन महतारी खान। नहीं तो आजकल केकर ससुराल इतना अच्छा मिलत है, जितना अच्छा हमें मिला है। हमहू बहुत नसीबदार है, जौन भगवान हमें ऐसन पति और इतना अच्छा परिवार दिए हैं। सही कहा तू मलकिन, भगवान का लाख लाख धन्यवाद बाटे जौन ऐसन पत्नी हमें दिए हैं। अच्छा मलकिन, हम का कहत हई कि ऑफिस में आज भी हमारी एक्स्ट्रा काम बा, तो लेट हो जाई हमें, बच्चन का और अम्मा का अपना खाए का आराम कियो, ठीक है? मेरे इंतजार में रात भर बैठी ना रहू, अपन खाए पी के आराम किहू। अच्छा, तो पहले काहे नहीं बतायो? हम फ्रूट उट काट के रख देते एक्स्ट्रा थोड़ा। अरे मलकिन, ऑफिस में नाश्ता पानी मिलत, हम खाए पी लियो, टेंशन ना लियो। अब लाओ दियो टिफिन, हम जाए, बहुत लेट हुआ था। ठीक है जी, लियो। अच्छा मलकिन, जाए था, हाँ, बच्चन का और अम्मा का ख्याल रखियो। हाँ, हाँ, ठीक है। का बताई बहिनी दीदी लोग, सही कहा थे, पिछले जनमवा में ना कौनो नेक काम किए रहन, सोने गौर और पूजे रहन, तब ऐसन हमें पति मिला है। बहुते अच्छा, बहुते अच्छा है, हमें बहुत जानत मानत हिन, हमें बहुत खुश रखे हिन, हम बहुत खुश है अपने ससुराल में। और खाली ये नहीं तो नहीं, अपने सासू अम्मा से भी बहुत खुश है, बहुते अच्छी है। आपन महतारी जैसे रहत ही ना, वैसे रहत ही, हमें अपन बिटिया समझ के राखत ही, हमें पतोह कभो भी नहीं समझे हैं, तैसे हमहू रही थे। हाँ, अपने ससुराल में हम बहुते खुश हई। दुल्हन, ए दुल्हन! अम्मा, आई गएन। ऐसे कब तक काहे हमार सेनोरिटा, ई छुपन छुपाई के खेल में तुहें मजा नाहीं आवत बा का? 2 साल बहुत खेलन छुपन छुपाई के खेल, अब खतम करो। मने का चाहत हो, ऐसे जिंदगी भर छुपन छुपाई के खेल खेलत रहबो? अरे नाहीं सेनोरिटा, जिंदगी भर थोड़ी ना तोरे साथे छुपन छुपाई के खेल खेलब, लेकिन का करी, हमहू मजबूर है, हमार परिवार है, बीवी है, बच्चा है, महतारी है। अब हम कैसे सबका राजी करी कि हम दूसर बियाह करे चाहित है? मने कहे का चाहत हयो, हैं? हमरे साथे टाइम पास करत हयो? शादी उदी करे के विचार नाहीं है का तोहार? हैं, धोखा देत बाटे हमें? अरे ऐसन बात नाहीं, हम तोरे साथे टाइम नाहीं पास करीत है, हम तोरे साथे अपन जिंदगी व्यतीत करे चाहित है, तुसे शादी करे चाहित है, लेकिन का करी, हमरे बहुत डर लागत है। हम अपने अम्मा से कैसे कही, अपने बच्चन से हम कैसे कही कि हम दूसर मम्मी लावे चाहित है? हम अपने मेहरारू से भले नाहीं प्यार करीत है, लेकिन अपने दोनों बच्चन से बहुत प्यार करीत है। तो हम कहाँ कहत ही कि तू ना करो, अपन दोनों बच्चे से प्यार करो, लेकिन हमसे शादी तो करो ना। अब अपने अम्मा से चाहे जैसे बात करो कि हम दूसर शादी करे चाहित है, हम इनके साथे खुश नाहीं है। अच्छा ठीक है हमार सेनोरिटा, तू कहत ही तो हम बात करब, बस हमें टाइम दियो, हम टाइम देख के ना, अच्छा समय देख के हम अम्मा से बात करबै। अबहिनो टाइम लेबो? 2 साल तक टाइम लिहो, अबहिन और टाइम मांगत बाटे। जल्दी से जल्दी शादी कइके हमें अपने घरे ले चलो, और हम कुछ जनते नाहीं, बताए दीत है। तो हमार महतारी बाप दूसरे के हवाले कइ दिहे, तो हाथ मलत बैठ जाए वहीं। हाँ, नहीं तो हमें कोनो प्रॉब्लम नाहीं बाटे, तोहार बीवी बच्चे हईन, तुहें जानित है कि तू शादीशुदा, ओकरे बावजूद तुसे प्यार किहन, तुसे शादी करे के लिए राजी है, फिर भी टार बट्टा किए हो 2 साल से। नहीं, नहीं, सेनोरिटा, अब ज्यादा दिन तक तुम्हें वेट नहीं कराइब, हम जल्दी से जल्दी तुसे शादी करबे, हम घर पे अम्मा के मना लेब, ठीक है? चलो ठीक है, आज कहाँ लेके चलत हो? जहाँ कहो हमार सेनोरिटा, वहाँ ले चली। शॉपिंग वॉपिंग करे का है तो चलो शॉपिंग वॉपिंग कराई देई। ठीक है, ठीक है, ऑफिस से जल्दी निकल गए हमें घुमावे टहरावे के लिए। अब आधी रात के जाबो तो चलो पहले हमार शॉपिंग कराए दो, ओकरे बाद फिर होटल वोटल में खाना वाना खावा जाए, एंजॉय करा जाए। हाँ, हाँ, ठीक है, कोनो टेंशन नाहीं है। हम घरे बोल दिए कि ऑफिस में एक्स्ट्रा काम बाटे, हम अपन देर से आए, तो कोनो टेंशन नाहीं है, चला। एक हफ्ता बाद। अरे महतारी, बड़की जिज्जी कहाँ हईं? आओ दखिनहा दुलहिन, घरही में हईं दुलहिन, आओ कहाँ जइहाँ, आओ। अरे चाची, आज सावन के दूसरा सोमवार हुआ, तो जात रहेन भोलेनाथ के जल चढ़ावे, तो वह कहन ला बड़की जिज्जी के बोलाई ली, कहाँ हईं, जइहें चढ़ावे ना? हाँ, हाँ, दुलहिन काहे नाहीं जइहें? माँ दुलहिन तो जनबे करत ही भोलेनाथ के भक्त हईं, तो वो जइहें नाहीं भला? जइहें, रुका हम बोलाइत है, बोलाइत है, चली जाओ, जाओ संगरी जल चढ़ाए आओ। दुलहिन, या दुलहिन। हाँ सासू अम्मा। या दुलहिन, भुलाई गइउ का आज? सावन के दूसरा सोमवार हो, जाबो नाहीं भोलेनाथ के जल चढ़ावे? ये देखो दखिनहा दुलहिन आई बोलावे। नाहीं, नाहीं सासू अम्मा, भुलान नाहीं है, हमरे याद है आज सावन के दूसरा सोमवार हुए। ऐसे कैसे भोलेनाथ के जल चढ़ावे के भुलाई जाब सासू अम्मा? उ का है ना कि इन जाती ना ऑफिस तो इनके लिए नाश्ता पानी कहन ला बनाई दी और लड़कन के तैयार कइके स्कूल भेज दिए है। अब इन्हें नाश्ता पानी कराई दी, ओकरे बाद तब जाई जल चढ़ावे। हे मालकिन, हमार नयका कुर्तवा जानत हू कहाँ बाटे, जौन सिलाई लेके आ रहन कलिया? ई कमरवा में कपटवा में बाटे जी, रुका अब्बा हम निकाल के दीत है। आप नहाई लियो, जल्दी से नाश्ता बनाई दिए है, परस दीत है, खाई लियो, हमें जाएगो मंदिर। अरे दुलहिन भूखी प्यासी रहू तू, तो हमें बताई दिए होती आज सोमवार हुआ मैं जाएगो मंदिर, तो हम बनाई दिए होतन बेटवा खातिर नाश्ता पानी, परेशान रहत ही अकेला। ऐसन बात करत हू सासू अम्मा, मने हमरे रहत काम बूत करबू, कितना टाइम लागी हमें नाश्ता पानी बनावे? पहले आपन परिवार, तब भोलेनाथ के जल चढ़ावे जाबे। भोलेनाथ भगवान ई नाई कहलिन कि आपन परिवार के भूखा रखो, आओ हमें जल चढ़ाओ। पहले आपन परिवार के खवाए पियाई दियो, ओकरे बाद में हमार पूजा पाठ करो, उनके ऐसे कहना है। हमार देवी देवता हमार पति, हमार परिवार, हमार सासू अम्मा हुए, तो पहले इनके सबके खुश करबे, तब भगवान के खुश करबे। तब बड़की जीजी जाबू कि नाई अबहिन? हमें टाइम लागी दखिनहा, अगर तुहें टाइम बा तो रुका, और नाई टाइम बा तो जाओ तू जलवा चढ़ाए आओ। हम इन्हें नाश्ता पानी कराए के भेज देब, तब्बे हम जाबे। अरे बड़की जीजी जब बोलावे चली आए ही तो संघरिये चलब ना, का हम जाई अब अकेले? चला जाई संघरिये, थोड़े देर रुक जाई थे। ठीक है, तब दखिनहा रुका, हम इन्हें उनके कपड़ा दे दी निकाल के, उनके नाश्ता लगाई दी, फिर चला जात है। ठीक है जीजी, चलो कृष्णा के पापा, हम तोहार कुर्ता दे दी और नाश्ता लगाई दी, आपका टिफिन उफिन भी पैक कर दी। ठीक है मलकिन। बताओ, ई मेहरारू हमारी केतना खुश रखत ही अम्मा का, केतना ख्याल रखत ही। अब हम कौने मुँहे अम्मा से कही कि हम दूसर बियाह करे चाहित है? अम्मा हमार में मार मार के ना घर में से निकाल दी, निकाल। का करी हम, कैसे बात करी? ऐसन पत्नी बरता हम कहूँ न देखेन, जैसे बड़की जीजी अपने परिवार के सेवा पानी करत ही। हाँ, पहले अपन परिवार, तब भगवान ये मानत ही। बताओ, और कुल मेहरारू रहत ही, काम बूत छोड़ के पहले भगवान के पूजा पाठ करत ही, और बड़की जीजी एक ठो ये हैं, जौन अपने परिवार के पहले देखत ही, तब भगवान के देखत ही। कतना ख्याल अपने मर्दे के रखत ही छोटी छोटी चीज के। हाँ, अइसन तो हम कहूँ ना देखेन जस बड़की जीजी करत ही, संभार के चलत ही। बड़की जीजी अखिया मून के भरोसा अपने मर्दे करत ही, चाहे आधी रात के आवे, चाहे एक दिन अइबे ना करें, तब कभो कोनो शक नाई करती। लेकिन ई गलत बाटे, इतना भरोसा नाई करे के चाही। ठीक बा ना, अब हम का कहबे करी, समझदार हइये ही बड़की जीजी, जब नाई समझत ही त का हम केतना दाईं त समझाए हई कि तनी ध्यान दियो अपने मर्दे का, इतना भरोसा ना करो। लेकिन नाई, हमार मर्द हो अइसन नाई कह सकती, हमार मर्द हमें बहुत प्यार करत ही। आजकल मर्दन के ऊपर भरोसा नाई करे के चाही, इतना भी भरोसा नाई रखे के चाही जितना बड़की जीजी रखत ही। 2 दिन बाद। ए बेटवा। का बे अम्मा? बेटवा, कुछ तुहे पता बाटे आज का हुए? का हुए अम्मा? हमें नाहीं मालूम। आज कोनो त्योहार हुआ का? जा बेटवा, इतना साल से पतोहे के संगरी हयो ई, लेकिन तुहे पता नाहीं बाटे आज का हुए। तुहे बस खाली उहे ऑफिस, ऑफिस से घर, घर से ऑफिस, बस इहे तुहे चेत रहत है और कोनो चीज का चेत नाहीं रहत है। तू हमार पतोह बा, छोटी से लइके बड़ी हर एक चीज का ख्याल सबका रखत ही, और ओकर क्या नाहीं रखत है? अरे अम्मा, आज का हुआ? सही में हमें नाहीं मालूम। घुमाए फिराए काहे बात करत है? बताओ ना आज का हुआ है? ए बेटवा, आज हमरे पतोहिया का बर्थडे हुआ, बर्थडे, तोहरे मेहररुआ का बर्थडे हुआ है। अच्छा, आज मलकिन का बर्थडे हुआ है? सही में अम्मा, हमरे नाहीं ध्यान रहा। कैसे ध्यान रही बेटवा? तुम्हें बस खाली वह काम, काम, काम बिलगात है। मेहरारू का आज का हुए, का नाहीं हुए, का घटा बा, का बढ़ा बा, उ कुल नाहीं तुम्हें ध्यान रहा था कि ध्यान से अपन करी धरी। अच्छा अम्मा, आज हम शाम के आवत का ना बढ़िया केक वेक लेके आइब और बर्थडे वर्डे मनावा जाई। हाँ, हाँ, वो तो लाही के पड़ी, केक वेक तो अइबे करी, लेकिन बेटवा हो, दुलहिन आज तक कोनो चीज मंगती नाहीं अपने मुँहे। अगर कोनो चीज बोलबो करो दुलहिन, ई ले लियो, वो ले लियो, तो मना कइ देनी कि नाहीं अम्मा, हमें कुछ नाहीं चाही। तो एकर मतलब ई थोड़ी ना कि दुलहिन कुछ नाहीं मंगती, नाहीं लेती तो कुछ दियबे ना करे। आज ओकर बर्थडे हुए ना, तो कुछ सोचत हई सोनारे दुकान से तू अपने हाथे खरीद के लाई के दियो, जाना दुलहिन खुश होई जाए। ठीक है अम्मा, हम शाम का सोनार के दुकान पर से जौन हमें समझ में आई तो हम ले आइब सोने का, ठीक है? हाँ, ठीक है बेटवा, भुलायो ना, ले आयो कुछ। हाँ, हाँ अम्मा, ठीक है, ठीक है अम्मा, तब जाइत है, हाँ? हाँ, हाँ, ठीक बेटवा। चला, बेटवा से तो कह दिहन दुलहिन का गिफ्ट लइके आवे का। अब हमरो फर्ज बनत है ना कि दुलहिन के बर्थडे हुआ, आज कुछ दियावे का, नाहीं सोने का तो चलिए कोनो चीज दे दी। दुलहिन बहुत दिन से वह पुरान पायल पहिने हैं, एक काम करी था, नया पायल खरीदवाए दी था। आज उन्हें लेके चली था बाजारे, उनके मन के पायल हम खरीदवाए दे। चली देखी पतुआ का करत हैं, काम वाम ना भय हुआ तो चली कराई दी, जल्दी से होई जाए, फिर सास पतुआ मिलके बाजारे जाई। भाई साहब, ई डायमंड वाला अंगूठी और जौन तीन तल्ला का झुमकी बाटे ना, एकर हिसाब बनाई के रख दियो साइड में, हम शाम के घरे जात का एक लेके जाब, ठीक? का बात है भैया, शादी सालगिरह रहा का? सब एक एक गिफ्ट लेके जात है। आप लागत अपने बीवी का बहुत ज्यादा ही प्यार करत है, दुइ दुइ गिफ्ट लेके जात है। अब ई सोनरा का कैसे बताई कि मजबूरी में बीवी के देखावे में प्यार करीत है, असली प्यार तो अपने गर्लफ्रेंड से करीत है। ई दोनों अपने मेहरारू खाती नाहीं, एक ठो अपने गर्लफ्रेंड खाती और एक ठो देखावा मेहरारू बा ना, ओका खाती। झुमकी अपने गर्लफ्रेंड के दिया, और ई पतला सा रिंग बाटे का अपने देखावा वाली मेहरारू के दिया। अरे का बा भैया, फाइनल करी, ये लेबो ना? हाँ भाई साहब, हमें लेवे के बा तबे तो आए है। ये दोनों फाइनल है, एकर हिसाब लगाई के रखो और पैसा हम जमा कर दीत है, शाम के आए तो लेके जाब, ठीक? ठीक है भाई साहब। तो भाई साहब बहुत प्यार करत हिन अपने मेहरारू से, सबे एको नाहीं लेके जा पावत है, ये दू दू ठो लेके जात हिन। ला रख दी, शाम के अपन ले जइहें आई का। शाम के 5 बजे। सोनार बेटवा। अरे माता जी, आप भौजाई के साथ में? भैया कहत रहिन हम आइब शाम का, आप लोग के भेज दीन। चलो कौनो बात नाहीं। वैसे भौजी के भैया बड़ा मोहात हिन। आज कुछ है का? दू दू गिफ्ट लेके धरे हैं भौजी खातिर। दुई दुई गिफ्ट? हाँ भौजी, एक ठो अंगूठी और एक ठो दुई तल्ला का झुमकी भैया लेके रखे हैं तोरे खातिर। आज का है भौजी? आज हमार बर्थडे है सोनार भैया। का सोनारू बेटवा, तू हमरे बेटवा का सरप्राइज खतम कइ दिहा। सोचे रहा हमार बेटवा पतोहे के लेके जाब, सरप्राइज दिया, हमार मेहरारू खुश होइ जाई, तो तू हमारे भांडा में फोड़ दिहा। अरे माता जी, माफ किया हमें, हमें नाहीं मालूम रहा कि भैया सरप्राइज दियत बाटिन, नाहीं हम बतौते नाहीं। ठीक है माता जी, आपो यहाँ आवे हो, भौजियो आहिन, वो भैयो आवत बाटिन। सासू अम्मा हे, चलो हमहू तू छुप जावा जाए। हाँ जानो, उन्हें ना लागे कि हमें पता चल गया बाटे, सरप्राइज देवे चाहथिन तो वो दिए। हाँ दुलहिन, चलो, चलो छुप जावा जाए, बेटवा जान ना पाए कि हमरे सब जानी थाई। हाँ सासू अम्मा, जब हमें सरप्राइज देवे चाहथिन तो हम उनके सरप्राइज बिगाड़े नाहीं चाहित है। चलो लुकाई जावा जाए। भैया, सुबेरवा जौन अंगूठिया और झुमकवा निकलवाए गए रहे ना, ओका दे दो। हाँ, हाँ, भाई साहब, हम ऊपरे रखे ही, रुका एक मिनट, दीत है। ई लिया जा भाई साहब। करे दुलहिनिया, ई लड़की कौन है बेटवा के संघरिया? अरे सासू अम्मा, हमहू कभो देखे नाहीं है, हमें लागत है ऑफिस ऑफिस के इनके दोस्त वोस्त होई। हाँ, अब हमें गिफ्ट दियो के बाटे तो के जाने लइका आए हुए कि पसंद वसंद कइले। अब मर्दे का जाने मेहरारून के पसंद, ई नाते के जाने लिया के लइका आए हुए। हाँ, हाँ, होइ सकत है दुलहिनिया, ई नाते बेटवा हमार लइका आए बाटे कौनो लड़की, तोरे खातिर गिफ्ट पसंद कइ दिए। सेनोरिटा, देखो ई झुमकी कैसन लागत बाटे, अच्छा लागत है? अरे वाह, का डिजाइन है, बहुत सुंदर। ई तोहरे खातिर सेनोरिटा, पसंद आए ना तुम्हें? अच्छा, ई हमरे लिए? लेकिन हमार तो बर्थडे नहीं है। का आज से तोहार बर्थडे ना है सेनोरिटा, मने तोहार हम बर्थडे करब का, तब हम तुम्हें गिफ्ट दे सकी थे। ले लो, पकड़ो। अरे सासू अम्मा, जौन हम सुनत है, उहे तुहू सुनत हियो? हाँ, हाँ, पतोहिया, हमरे अखिया और हमरे कनवा पे विश्वासे नहीं हुआ कि हमार बेटउवा हुआ है। सब अपने मेहररुआ खत्ती का लिए हो, कहूँ हमसे ज्यादा तो नहीं कुछ लिए हो न देवे खातिर? कैसन बात करत हो सेनोरिटा, तुसे बढ़ के हमार मेहररुआ नाई बाय। हाँ, जौन भी दियब तुहे दियब, और मेहररुआ थोड़ी ना दियब। अरे वो अम्मा बोले रही तो ओका नाम के लिए तो कुछ ना कुछ तो लेही का पड़ी ना। देखो, रिंग लिए है छोटा सा पतला सा नाम के लिए। अच्छा, अच्छा, ठीक है, हम जानी थे तू हमें बहुत प्यार करत हो। ई का गोलमाल है भाई? बनवारी बेटवा, ई कुल का हुआ बाय? अरे अम्मा, मलकिन, तोहरे लोग यहाँ पे? हाँ बेटवा, भगवान हमरे सबके भेज दीन, जौन तोहार असली चेहरा हमरे सबके सामने आइ गा सामने। ई कुल हम का देखत हई, हैं? हम तो कबो सपने में नहीं सोच सकत रहे कि हमार बेटवा ऐसे भी करतूत कर सकत है। चला, जौन ये नहीं कह पावत रही, वो भगवान कह दीन। कम से कम इनके मेहरारू और उनके महतारी का मालूम तो पड़ा हमरे बारे में। अब हम इनसे शादी कई के रहबे। अरे अम्मा, शांत हो जा, शांत हो जा अम्मा। चल घरे, घरे चल, घरे बैठ के बात करा जाई। अम्मा चल। हाँ सासू अम्मा, घर के मामला बाटे तो घर के अंदर ही बात करा जाए। ऐसे बाजार में ना अच्छा लागत है। चलो अम्मा घरे चलो। ठीक है दुल्हन, तू कहा थी तो मान जाई थे, नहीं तो वही इनका हम करनिया बनाए देतन बनाए, के दोनों जन का। बोल, बोल, ते काहे हमरे पतोहे का धोखा दिहे? काहे ते धोखे में रखे हमरे पतोहे का? का कमी बाटे हमरे पतोहिया में जौन ई छछुनरी का पसंद करत है ते? हैं? बोल। हे अम्मा, हम इन्हें बहुत पसंद करी थे, और हम शादी करे चाही थे, इन्हीं के साथे हम खुश रहबे। शादी? हमरे रहत दूसर शादी? हाँ, हमें तो तुसे कबो प्यारे नहीं रहा। तू हमरे पिताजी का पसंद रही, ई नाते हम कइ लिहे रहन। हमार पसंद ये हुआ, ये हम इनसे शादी कइके इनके साथे रहे चाहित है। नदीगाड़ू, तुम्हें भगवती माई हंगावत पनावत लइके चली जाए। हमरे मर्दे के पसंद रही तो पहिले बोल दिया होता कि हमें नहीं पसंद बा, देख देखावा भय रहा ना, काहे हमरे पतोहिया जिंदगी बर्बाद किहो ई छछुनरी के चलते। दुई बच्चन के बाप होई गए, इतने साल के बाद तुम्हें समझ में आवत बा कि हमें ये नहीं पसंद बाटी, ई छछुनरी पसंद ही। अम्मा, हम कुछ नहीं जानतन, हम बस इतना जानी थे कि हम इनके साथे शादी कइके इनके साथे रहे चाहित है। अगर हमारे इनके साथे शादी करे की इजाजत नहीं देबू, इनके साथे नहीं रहे की इजाजत देबू, तो हम जहर मार खाई के मर जाबे। का कहत हो बेटवा? जहर खाई जाबा? का तकलीफ है माता जी? चाहत हो का तोहार बेटवा जहर मार खाई के मर जाए? हैं? का हमरे में कमी बाटे? तोरे उ मोटकी पतोहिया से ना बहुत सुंदर है और हमरे गोड़वा धोवनवा नहीं है, गोड़वा धोवनवा, ठीक है? अगर हमरे बेबी का कुछ होई गया ना तोहरे लोग के चलती, तो हम तोहरे लोग के जेलिंग कराई देब, जेलिंग में का जान लिहो। हे भगवान, ई कुल कौन दिन देखे के पड़त बाटे हमें? अम्मा हो, हम सही कहत है, हम जहर खाई लेबे, अपन जनवा दई देब, अपन जनवा। अरे नहीं बेटा, चुप हो जा, ऐसन कुछ ना बोला, कुछ ना बोला। तार जब ई में खुशी बाटे ओकरे साथे शादी कई के, ओकरे साथे रहे के, तो हमें कोनो एतराज नहीं बाटे, कोनो एतराज नहीं बा बेटवा। कई लियो से शादी, रहो एकरे साथे, खुश रहो बस। सासू अम्मा, ई कुल का कहत बाटू? हमरे रहत अपने बेटवा के दूसर बियाह करे कहती हो? त का करी दुल्हन, का करी? मरे दिए से अपने बेटवा के? हैं? कोनो महतारी अपने बेटवा के ऐसे अपने आँखी के सामने मरत देख सकती का? अरे हमारे बेटवा को ही में खुशी बाटे तो खुश रहे। का करी बोला? बहुत अच्छा, बहुत अच्छा महतारी बेटवा मिलके हमें हमरे बर्थडे के गिफ्ट दियो है। हम तो कबो सपने में नहीं सोच सकत रहन कि इतना बड़ा हमरे साथे धोखा होई, इतना बड़ा गद्दारी होई हमरे साथे। हम तो भगवान के शुक्रिया अदा करत रहन कि ऐसन हमें परिवार मिलाइन। पिछले जन्म का कोनो पुण्य प्रताप रहा जौन ऐसन परिवार हमें मिला, लेकिन हम गलत रहन, गलत। जब सब राजी बाटे तो हम का कइ लेब अकेले, हम का कइ लेब? रहो तू उनसे शादी कई के खुश, हमार दोनों बच्चन के लेके हम चली जाई तो यहाँ से बहुत दूर। नहीं, नहीं, हम बच्चन के लेके नहीं जाए देब तुहैं। बच्चन में हमार परान बसत है, तू हमार परान मांगत बाटियो, हम बच्चन के नहीं लेके जाए देब। तुहैं जाए के बाटे तो तू जाओ। सासू अम्मा, हमार तो सब कुछ उजड़ गए बाटे, हमार दोनों बच्चन के हमसे ना छीनो, हमरे बच्चन के लेके जाए देव हमें। अगर तू हमरे नाती पोता के लेके जाबू ना, तो तुहैं हमरे लहास से गुजरे के पड़ी, का जान लिहू। हम अपने नाती पोता के नहीं जाए दियब अपने से दूर। अरे सासू अम्मा, ई कुल का बोलत हो? ई कुल का बोलत हो सासू अम्मा? जौन सुनत हो दुलहिन, हम अपने नाती पोता से दूर नहीं रह सकतन। ई तुहैं मालूम बाटे कि हम उन्हन के कितना मोहाइत है। 1 मिनट उन्हन के बिना नहीं रह पौतन, एक दिन नहीं रह पौतन। तो हम कैसे रहबे? बिन मारे मर जाबे जानियो। ठीक है सासू अम्मा, जब सबके लिए हम ही भारू हई तो हम ही घर खाली छोड़ के चली जाइत है। नई बहू, नई मेहरारू, मुबारक हो आप सबका। हम जाइत है। हमारे पतोहा, अब हम तुम्हें कैसे बताई कि अपने दिला पे पत्थर रख के ना पत्थर। मंदिरे से बियाह चलो हमार कराई देवा आज के आजे। बहुत जल्दी पड़ा बाटे बनवारी बेटवा तोहे शादी का। तनी धीरज रखो, तनी सबर करो, कराई देब, कराई तोहार शादी। अब तो जौन कांटा रही तोहरे बीच में, उ तो कांटा निकल गए ना, तब कौन टेंशन बा तुहैं, हैं? होई जाई आज बिहान में शादी। जौन तू चाहत रहो, उहे हुआ तो बा ना, लेकिन बेटवा हो, ऐसे तोहार हम शादी ना कराई। हमार एक शर्त बाटे, अगर ई शर्त पूरा करबो, तो हम तोहार शादी धूमधाम से बढ़िया से कराई देब। कैसन शर्त होए वाली हमार सासू अम्मा? बताओ, तोहार शर्त मंजूर रही हमरे सबके, बताओ। बेटवा हो, तुहे ज्यादा नहीं, बस 10 दिन के मोहलत मांगित है। 10 दिन तू शादी ना करो, बस खाली 10 दिन इन्हें ऐसे घर में लेकर रहो। हमार नाती पोता हम्मे तुहे अच्छे से संभाल ले गई, हाँ, घर गिरस्ती अच्छे से संभाल ले गई, कोनो इनसे गलती नहीं होई, तब हम जानब कि हाँ, ये हमार पतोह बने लायक है, तब इन्हें हम स्वीकार करब और खुशी खुशी तोहरे साथे इनके हम बियाह कराई देब। बोलो, मंजूर है सब? हाँ, हाँ, मंजूर है। तुहे का लागत है सासू अम्मा कि खाली बस उहे मोटके पतोहिया तोहार संभाल सकत ही घर गिरस्ती? हम नहीं, बहुत बखूबी से हम संभाल ले जाबे। हाँ। सही कहत बाटू, तू संभाल लेबू ना हमार दोनों बच्चे और हमरे महतारी का, हमार घर परिवार पूरा अच्छे से? कौनो शक है का? हाँ? कौनो शक है कि हम नहीं संभाल पाए? तुहे का लागत है? बस उ तोहार गंवार उचरी मेहरारू रही, उहे संभाल सकत ही, हम नहीं संभाल सकते? 10 दिन के मोहलत मांगत ही ना, हम पाँचे दिन में, पाँचे दिन में बूढ़ा का खुश कइ देब, और छठवें दिन ले चलिहे अपने से हमार तोहार बियाह करवइहे ये बूढ़ा। तब ठीक है, मंजूर है अम्मा, मंजूर है तोहरे साथ हमारे। हाँ, 10 दिन का टाइम मांगत है ना, तो 10 दिन का हम दिहन टाइम। चलो ठीक है बेटवा, आज से तोहरे ई होए वाली मेहरारू का परीक्षा शुरू। अरे, ई बड़की जिज्जी इतना काहे रोवत बिलखत हई? का बात होई गा दादा? हे बड़की जिज्जी हे, अरे देखा कैसन सुन के अनसुना करत ही जिज्जी, लागत बा कौनो टेंशन में बाय। अरे रुका बड़की जिज्जी रुका, कहाँ तुहैं इतना जल्दी पड़ा बाटे, जौन सुनत नाई बाटू इतना आवाज लगाई है? का हो दखिना, कुछ काम है का? आई जिज्जी, हम्मे नाई काम बाटे, लेकिन इतना उदास काहे बाटू? और का है, काहे रोवत हो? कहाँ जात हो बैग वैग लेके जिज्जी? अरे दखिना, अब का बताई, हमें खुदे नाई मालूम बा हम कहाँ जाइत है। हमरे सिर पे दुख के पहाड़ टूट पड़ा बा दखिना। जौन तू बतिया हमें कहत रहे, हम नाई मानत रहे। आज वो हमरे आगे गिर गए, वो हमरे आगे गिर गए दखिना। तोहरे आगे गिर गए? कौन बतिया हमारी जिज्जी? कौन दुख का पहाड़ तोहरे ऊपर टूट पड़ा? हैं? बताओ ना जिज्जी, का भई? अरे उहे दखिना, जौन कहत रहे मर्दन के ऊपर आँख मून के भरोसा ना कर। जितना मिठात ही उतना मीठ रहते नाई। आज तोहार बतिया सच निकल गए दखिना, सच निकल गए। उनके जिंदगी में केउ और आई गए बाटे हमरे सिवा। हे माँ, माता जी, का बात करत हू जिज्जी? तो तुसे पहिले कहत रहन, ई जतना मिठात रहिन ना जेठ जी, बड़े जने उतना रहिन नाई। ई हर मर्दन के निशानी है हुआ। घर में जगह खुश रखिन ज्यादा से ज्यादा कई के ना, तो समझ जाओ कि बाहरे कोनो न कोनो चक्कर है उनका। हम तुम्हें समझौते बोलते रह गए, लेकिन हमरे बाती का गौर नाई किहू। आज मूड़े पे पड़ा तब समझ में आवत बात है। अरे दखिना, हम बहुत भरोसा, बहुत विश्वास करत रहे कि हमरे साथे इतना गलत नाई कर सकतीन कबो। हम नाई जानत रहन, कबो सपने में नाई सोचे रहन कि हमरे साथे इतना बड़ा वो धोखा करिए। लेकिन जिज्जी, अब कहाँ जात बाटू ये बोरिया बिस्तर लइके? कहाँ जाबे, कहाँ जाबे दखिना? हमार तो दुनिया ही उजड़ गा बाटे। हमरे मरे के सिवा और कुछ देखाते नाई है। केकरे लिए जी? दोनों बच्चन के भी सासू अम्मा नाई दी। मर्द तो हमार दूसर पसंद कैलिन, दूसरे साथे खुश रही है। हमार तो पूरा दुनिया ही खतम होई गए, तो अब हमरे जिए कौन फायदा बाटे? जाई थे नदी नारा ले लिया बाम। ए पतोहिया बच्चा, रुक जाओ। दुलहिन, या दुलहिन। अब का रही गए रहा सासू अम्मा के जौन दुलहिन दुलहिन करे आवत ही। भल भई दुलहिन, जौन तू ही मिल गयो, ना हम तुम्हें कहाँ हेरतन। मिली या ना मिली, अब कौन फायदा? सासू अम्मा अब तो निकाली दिए हो अपने घर से, अपने जिंदगी से, अपने बेटवा की जिंदगी से। हम चाहे जहाँ जाई, आप लोग से का मतलब है? अरे हमार पतोहिया बच्चा, हमें माफ कर दे, जौन तोका बुरा भला बोलन, लेकिन का करी, हम मजबूर रहन, मजबूर। लेकिन त टेंशन ना ले, हम 10 दिन का टाइम मांगे ही दुलहिन। हाँ, और जौन कुछ भी तुहें बोलेन है उनके सामने, खाली बोलेन है, मन से नाहीं बोलेन है, जानियो, ऐसे ऊपर के दिल से बोलेन है। उन्हन के ऐसा लागा कि हाँ, अम्मा मान गए हैं, और शर्त मांगे है ना 10 दिन का, हमें पूरा भगवान पे भरोसा बाटे कि ऊ ना कुछ कह पाई, ऊ फेल होइ जाई, फेल। हाँ, अब बेटवा के भी अपने गलती का एहसास होइ जाई, फिर तुहें बुलाए लिहैं, सब कुछ ठीक होइ जाई। दुलहिन, तब तक तुहें ना, हम तुहें एक जगह पे छुपाई के रखब, जब तक सही नाहीं होइ जाए, तब तक तू वहीं रहो, हम तार देखभाल करबे। वाह महतारी वाह, सास हुए तो ऐसे। अरे हमार सास हुए अम्मा। ना रोवा दुलहिन ना रोवा, सब कुछ ठीक होइ जाई, हम ठीक कर देबे, हम सब कुछ ठीक कर देबे दुलहिन। तुहें ऐसे दुख तकलीफ में हम नाहीं देख सकते, ज्यादा दिन तक ऐसे दुख तकलीफ तोहरे ऊपर नाहीं रही, सब कुछ ठीक होइ जाई दुलहिन। एक हफ्ता बाद। अरे मोरे बप्पा रे बप्पा, इन्हें हम कब का जगाई के गए हैं कि जल्दी से उठ के बच्चन के टिफिन उफिन तैयार कर दो, नहाई धोई के, लेकिन देखो अबहीं तक सूती हैं। अगर ये फेल होइ गई ना तो फिर कैसे हमारे इनका शादी होई, कैसे अम्मा कराई अगर अम्मा के नजर में ये नाहीं उठी हैं, अम्मा का नाहीं खुश कर पाई हैं तो? अरे हे सेनोरिटा, उठो, सुबेरे के 8 बज गए, 8, 9 बजे बच्चन के स्कूल बाटे, जल्दी से उठ के नहाए धोए तैयार होई के ना टिफिन तैयार करो जल्दी से। एक हफ्ता होइ गए इन्हें आए, लेकिन कौनो काम इनसे ढंग से नाहीं हुआ तो बाटे। हमें तो डर बा कहूँ अम्मा इन्हें नापास ना कइ दिए। हाँ, कहियो ये टाइम से उठी नाहीं, हम ही जगाई था तब उठत ही, अनाप शनाप बनाए बनाए के दिए थी हमें लड़कन के खाए का, का बताई अब हम। मोटकी मेहररुआ हमार ही कभो भी जगावे का नाहीं पड़ा, सुबेरे 5 बजे उठ के अपन काम बूत करे लागे, पते नाहीं चले कब उठे कब ओकर काम होइ गए। और लड़कन के अनाप शनाप कौनो चीज खाए नाहीं दिए, हेल्दी खाना दिए, हेल्दी खाना बनाई के। और हमहू कभो भूखे नाहीं जात रहन, लेकिन जब से हमार मोटकी गए है और ये आई है ना, तब से रोज हम ऑफिस भूखे जाई थे, भूखे। अरे ए बेबी, बेबी सेनोरिटा। का हुआ, कड़बड़ कड़बड़ किए हो मुड़ो जरिए? अरे बेबी, कड़बड़ कड़बड़ ना करी तो उठबू तू कब? हैं? सुबेरे का 8 बज गई, 1 घंटा बचा है, लड़कन को स्कूल भेजे के बा, हमार टिफिन तैयार करे बा, लड़कन के टिफिन तैयार करे का है, 1 घंटे में तू का का के लेबू? कब्बे नाहीं तुहें जगाए गए हैं, उठो जल्दी से उठो। हैं? सुबेरे का 8 बज गए? अरे बाप रे बाप, हमार नींद नाहीं पूरा हुआ था बाटे, आँखी के नीचे हमार काला होइ जाता बाटे, काला। 10 बजे सोए सोए उठत रहन, ई बुढ़िया के खुश करे के चक्कर में ना कहूँ हमार सेहत ना खराब होइ जाए। ए मलकिन, हमसे शादी करे के बा कि नाहीं? हैं? अगर करे के बा तो उठ जाओ टन्न से, टन्न से उठो, चलो जल्दी से तैयार होइके नाश्ता पानी बनाओ। ठीक है, ठीक है, जाओ, जाओ, हम तैयार होइके आवत है, जाओ। नहावे धोवे कहूँ कुकुर घिराए है, जाई था, जाई था, ऐसे रसोई घर में हल्का आओ, मैगी सैगी बनाई के लड़कन के भेज देब खाए वाए के। अब बुढ़ियो के उहे खवाई देब, एनहू के उहे खवाई देब, झटपट में काम होइ जाई। हाँ, नहीं तो सबके भेज भाज के फिर आइब सोइब, जब नींद पूरा होइ जाई तब उठब, तब नहाब वहाब। ई लो सासू अम्मा, गरम गरम मैगी खाओ। ई का हुआ, कभो मैगी, कभो पास्ता, कभो कुछ, कभो कुछ, अनाप शनाप बनाए बनाए खियावत हियो, हैं? हेल्दी खाना नाहीं आवत है का तोहरे बनावे? ई बुढ़िया टुढ़िया में तो मना कहता घेचवा दबाई दी, टाँटा फिस होइ जाए। बहुत टिपिर टिपिर बोला थी, नाहीं चुपाई मारे जौन मिला था तौन हुर ली। बनवारी बेटवा, एक हफ्ता बीत गए, एक हफ्ता में इन्हें के हम कौनो गुण नजर नाहीं पायन कि ये पतोह बने लायक हुए ई घर का। ना टाइम से उठत ही, ना नहात ही, ना धोवत ही, ना नाश्ता सही से, ना पानी, ना खाना, ना कुछ, ना कुछ। कुछ भी इनके अंदर पतोह बने लायक नाहीं है। नाश्ते में मैगी दे दिए, दोपहर में खिचड़ी दे दिए, रात का भात उसिन दिए, दाल पानी ऐसा बनाए दिए, ये कुल मेर का खाना पानी दिए ना, तो जहाँ 2-4 साल जिए का, तहाँ 1 साल में जियब और मरी जाब। कुल का सुनत है बेबी, तुसे ये उम्मीद नाहीं रहा। तुहे हम कहत ही ना कि अच्छे से अम्मा का दिल जीत लियो, जानो हमार तोहार शादी होइ जाए, लेकिन तू नाहीं चाहत हो का? काहे नाहीं चाहित है? बिना चाहे एक हफ्ता से है, काहे हमारा है, हैं? ई नाहीं कि जौन मिलत है तौन खाई ले, बनाई के दीत है ना, कई के करीत है ना, ऐसन तो बाय नहीं कि नाहीं करीत है। अच्छा ठीक है, जितना करत ही वैसे तनी भर और कइ दियो, तनी जल्दी उठ जावा करो और काम बूत तनी ढंग से करो, अच्छा अच्छा बनाए के खियाओ। ऐसे बनैबू तो कैसे चली? हफ्ता तू ऐसे निकाल दियो, 3 दिन बचा बाटे, तनी 3 दिन में कुछ अच्छा कइ के दिखाओ, जैसे अम्मा खुश होइ जाए। हाँ ठीक है, कोशिश करब। लड़कन का तैयार कियो स्कूले जाए खातिर? तैयार किए ही जाए थे, उन लोग के खियाए के भेजी थे। ठीक है, जाओ। हे बनवारी बेटवा, दिल से बतायो, झूठ ना बोलेव। हाँ, मोटकी पतोहिया रही, 5 बजे उठ के नहाए धोए, पूजा पाठ कई के तब रसोई घर में हलत रही। कहियो आज तक मैगी देख्यो आँखी, हैं? कबो खियाए रही? अनाप शनाप नाहीं खियावत रही। जौन हेल्दी रहत रहा ना, उहे खियावत रही। का ओकर नींद नाहीं आवत रहा? का ओकर नाहीं आराम करे के मन करत रहा कि आराम कैली? लेकिन नाहीं, आपन लड़का बच्चा, आपन परिवार इतने अच्छे से लइके चलत रही। लेकिन तुहे पता नहीं कौन दिमाग में का घुस गई, गोरहर के पीछे पड़ गया बाटे, जौन केथू लायक ना बाटी। अरे अम्मा, धीरे धीरे सीख जाई ना। अबहिन एक हफ्ता ही तो भय बाटे, 3 दिन और बचा बा, 3 दिन में तुहे खुश कइ दी, टेंशन ना लियो। ठीक है बेटवा, एक हफ्ता में तो कुछ कइ नहीं पाई, 3 दिन में उखाड़ लीहैं कुल, देखी था। मको में इनके ना भूसा भरा बा ना, पस्तानी तो हमरो नाम प्रभावती नहीं। हाँ, मैं मोटकी पतोहे के जगह केउ नहीं ले सकत है, वो इतने अच्छे से परिवार संभारत रही, ये का संभारी है छछनोरा? जल्दी से फिनिश करो मैगी, स्कूल के लिए लेट होत बा, समझ में नहीं आवत है तोरे दोनों भाई बहिन के। हम मैगी नहीं खाबे, हमें मैगी ओगी ना पसंद है। हम मैगी नहीं खाबे, रोज रोज मैगी, मैगी, हमें मैगी नहीं खाबे। मैगी नहीं खाबे दोनों भाई बहिन, त का फाइव स्टार होटल में बैठा सब है, ऑर्डर लगाई बा, ई बनाई दे, ऊ बनाई दे, तुम्हें हम बनाई के खियाई। जौन मिलत बा ना, चुपाई मार के खाइ लेना तो मार के खलियाइ लेब बाबा दोनों जन का है। हम नाहीं खाब मैगी, हमें आलू का पराठा खाए के, आलू के पराठा बनाए के दिया हमें। आलू के पराठा खाबो? रुका, रुका, तुम्हें दी था आलू के पराठा बनाई के, रुका। आंटी बात गंदी, हमें मारत है आंटी। खाबू कि नाहीं चुपाई मार के, कि इहो कनपटिया पे लगाई एक ठो पट्टा से? आंटी जो बहुत गंदी है, हमन का बहुत मारेलू, हम पापा के बताई देबा। बहुत गंदी ना, मैं अपने मम्मी के लगे जात है। हमार मम्मी बहुत अच्छी रही, जौन जात है, तौन बना बना खियात रही। ई आंटी बहुत मारेली ना। हैं? हमरे पिंकी बिटिया के ऊपर हाथ उठावत ही हैं? पिंकी बिटिया, कृष्णा बेटा, काहे रोवत हो दोनों जने? पापा, पापा, ई आंटी बहुत गंदी, रोज मारेली ना हमन का, भाई का भी और हमें। पापा, हमें मैगी ना खाए का, रोज रोज मैगी बना बना के आवेली। हम कहेन अब नाहीं खाबा मैगी तो मारी ना हमें। कहा हे ललका, तोहार इतना हिम्मत, तू हमरे लड़कन के मारेलू तू? मारी न त का आरती उतारी तोहरे दोनों लड़कन का, राक्षस हुआ राक्षस। ई नाहीं कि जौन बनाई के दीत है, तौन नाहीं खाई ली चुपाई मार के। फाइव स्टार होटले में बैठा है, हमें नौकरानी बनाए हैं, इनका सबका फरमाइश हम पूरा करी, जौन मांगे के तौन बनाए बनाए खियाई, हम ना खिया पाइब आ पाइब, जौन मंगिहे तौन, हाँ। हर बात नाहीं मनिहे तो ऐसे मारब, ऐसे लपड़ियाई, ऐसे झपड़ियाई, हाँ। धिक्कारू, तू अपने ई दोनों लड़कन खातिर हमरे ऊपर हाथ उठावत बाटे, ई अपने दोनों कुर्छिन के लिए। एक बार नहीं, बहुत बार बताए है कि हम अपने लड़कन से बहुत प्यार करी था, बहुत प्यार करी था। उनका सबका कोनो दुख तकलीफ में हम नहीं देख सकतन। और तू हमरे लड़कन के ऊपर हाथ उठावत हियो, हैं? अरे, तुमसे ज्यादा हम अपने बच्चन से प्यार करी था, ठीक है? हमें तो पता ही रहा एक ना एक दिन ई दिन आई, तब तो 10 दिन के मोहलत मांगे रहन, शादी नहीं करान, शादी कराई दिए होतन ना, तो तोहरे जिंदगी पे भौरी बन के रहती। हाँ, तुम्हें अपने लड़कन से इतने प्यार बाटे, तो हमार कौन जगह बाटे? हाँ, हमसे ज्यादा प्यार करत हो लड़कन के, तो लइके रहो, हम ना रह पाइब, और ना तोहे लोग हम गुलामी कर पाइब, ठीक है? ए महतारी के खुश करे के चक्कर में ना हम अपन जिंदगी ना बर्बाद करबे। तोहरे महतारी के और तोहरे लड़के बच्चन के हम नौकरानी नाहीं हुई, जौन मंगिहे तौन हम बनाए बनाए खियाइब। अपन नींद हराम करी के बनाई थे, खियाई थे, माजी थे, धोई थे, नौकरानी बनी है, तौने पे हमें मारत ही मारत। जब अपने लड़कन से ही प्यार बना तो लइके रहा, हम केहू के गुलामी ना कर पाइब। बड़का मेहरबानी करत ही का? हैं? मेहरबानी करत ही, बनावत ही, खियावत ही। अरे, तुसे अच्छा ना तो हमारू मेहरुए रही, जौन इतने अच्छे से अपन परिवार लेकर चलत रही। हमें लड़कन के कबो मारे पीटत नाहीं रही, जौन मांगत रही तौन बनावत रही, खियावत रही, माजत रही, धोवत रही। हमरो खूब अच्छा से ख्याल रखत रही, मेरे महतारी के अच्छे से ख्याल रखत रही। हम नाहीं जानते रहन कि तू ऐसे करबू, नाहीं तो हम तोरे चक्कर में कबो पड़बे ना करतेन। तोरे चक्कर में हम अपनी इतनी अच्छी खासी मेहरारू का छोड़ दिए, हमार मेहरारू हमें छोड़ के चली गई। अरे, किलिया पे भूसा पड़ा रहा, गू गोबर घोरा रहा, जौन तुम्हें हम पसंद करे लाग रहन। हमार लड़का बच्चा नाहीं संभाल पाइबू, हमार महतारी नाहीं संभाल पाइबू, बनाए खिया नाहीं पाइबू, हमार घर गृहस्थी नाहीं संभाल पाइबू, तो का फायदा तुम्हें हम शादी कइके तुसे? हम करबे ना करब। अब तोहार जान गए तू कुछ ना संभाल पाइबू। संभारे के भी नाहीं बाटा है, तहार घर परिवार, तहार लड़का बच्चा संभारो और मुबारक हो तुम्हें। हम जाइत है हमेशा हमेशा के लिए घर छोड़ के, तुम्हें छोड़ के। हाँ, हम संभाल लेब। निकल, निकल हमरे घर से, निकल। हमरे लड़कन के ऊपर हाथ उठावत बाटी हो, देखा, आज तक हम अंगूरी नहीं उठाए, ये हाथ उठावत ही। पकड़ के हथवा तूर दे, तूर, ठीक है? निकल, निकल हमरे घर से, निकल। कहाँ जाइत है? तार घरा उ ठाकुर द्वारा नहीं हुआ जौन ई पड़ी रहबे। जाइत है। पापा, पापा, ये आंटी बहुत गंदी। कबो इन्हें लेकर ना आयो। हमार मम्मी हमें चाहिए, हमार मम्मी को बुलाओ। हाँ पापा, हमार मम्मी को लेकर आओ। हमार मम्मी कहाँ गई? हाँ, हाँ, हमार बच्चा लोग, तोहर लोग के मम्मी का हम ढूंढ के लेकर आइब। बहुत बड़ा गलती होइ गए हमसे, बहुत बड़ा गलती होइ गए। ई का कइ दिएन हम, इतनी अच्छी खासी मेहरारू का हम ई गोरहरकी के पीछे बर्बाद कइ दिएन। ई का करत रहेन हम, अपने बच्चन के जिंदगी भविष्य कुल खराब करत रहेन अपने हाथे। बहुत अच्छा किहे रही अम्मा, जौन 10 दिन के मोहलत मांग लिहे रही। कम से कम एकर सच्चाई, एकर असली रूप तो हमें देखाए पड़ा, नहीं तो शादी कइ लेते ना तो झेले का पड़त हमें, झेले का। भगवान का लाख लाख शुक्र बा, जौन अम्मा हमार जिंदगी बचाई ली, हमें लड़कन के बचाई ली भविष्य। हम अपने मलकिन के हेर के लेके आई, गोड़े गिर के माफी मांग लिया भाई। बहुत बड़ा गलती होइ गई हमसे। कितना हमें मानत रही, मोहात रही, कबो भूखे नाहीं भेजत रही, चाहे जौन होइ जात रहा, बनाई खियाई के भेजत रही, मैं लड़के बच्चन के संभालत रही। कहाँ गयू मलकिन, हमें बहुत अपने गलती का अफसोस होत बा, तुझसे माफी मांगे का मलकिन, कहाँ आयु? ए बेटवा, कहूँ दूरे नाहीं है हमार पतोह रानी, हमें मालूम रहा ई अपने वस्तु पे खर नाहीं उतरी है, फेल होइ जइहैं फेल। हाँ, हम अपने पतोहे के सहेज के रखे है। अम्मा, ले चल, ले चल हमें मलकिन के लगे। हमें अपने गलती के एहसास होइ गए, हम गलती माफी मांग के गोड़े गिर के हम अपने मलकिन के लिया के लेके आइब अम्मा। ओसे अच्छी और हमें परिवार नाहीं मिल सकती, हमें अब मालूम पड़ गए रे अम्मा, मालूम पड़ गए। अब तोहरे समझ में आए बेटवा, हमें तो पहिले से मालूम रहा, ओसे अच्छी परिवार और ओसे अच्छी पतुआ, ओसे अच्छी पत्नी नाहीं मिल सकत ही घर के लिए। हाँ, उ जौन छछुनरी का पसंद किए रहे हो ना, उ बस खाली तोहरे पैसा पे रही, पैसा पे। उ ना काम के रही, ना काज के, दुश्मन अनाज के रही, दुश्मन अनाज के, कुछ ना संभाल पावत। इही नाते हम 10 दिन के मोहलत मांगे रहे, पूरा सच्चाई तोहरे सामने आई जाए। अब आई के देखाओ, ये रावे दुरुस्त आवे। चलो, चलो हमरे पतोहे से माफी भी मांग के लेके आओ हमरे पतोहे का, चलो। हाँ, हाँ, अम्मा चल। पिंकी बिटिया, कृष्णा बेटा, चलो, चलो मम्मी का लेके आवा जा हमरे लोग, चलो। हाँ।